कहा था झिनकू के माई, पानी अब सर से ऊपर चढ़ चुका बा, अब कुछ ना होई। अब काहे कुछो ना होई सकी, हाँ? बतावा, तोहार भइया भौजी जवन है नी, बहुत भइया भइया करत रहा था, भौजी भौजी, हाँ? तोहसे भीख मंगवइहैं, भीख। तो का चाहत है तई, हाँ? कि गोली बंदूक चलाई उनसे, हाँ? लड़ाई झगड़ा करी, मार काट करी, हाँ? कुछ भी होए, भाई तो भाई हन। हाँ, तो सब कुछ लइ लेंगे तो जाया रोडवा पे भीख मांगा कटोरा लेके, हाँ? ए देख, हमका फिर से गुंडा बने पे मजबूर मत करा। तई का चाहत है कि हम चली मार काट करी? हम न करबै, समझे? हम शांति से वार्तालाप करब, बातचीत करब, हाँ, समझे? मामला के सुलझाओ। आपकी तारीफ? ए साहेब सुना, चाहे करा तारीफ हमार, चाहे करा बुराई, हमरो हिस्सवा खेतवा लिखाए लेन हमार भइया और भौजाई। नाही साहेब, इनकर भाई नाही लिखाए हैं, इनकर भौजाई लिखाए हैं नी दखिनहा। अरे यार, वो तारीफ नहीं, अरे हम तुम्हारा नाम पूछ रहे हैं, नाम, तुम्हारा नाम क्या है? अब ऐसा दिन आइ गा, हाँ, कि हमार नाम पूछे के पड़त बा, हाँ? अरे इतना दूर दूर के नाम, लोगन हमार नाम जानत हैं, हाँ? ई एरिया के विधायक, सरपंच, हाँ, ठेकेदार, कोटेदार, रंगबाज, थानेदार, चाहे जेका पूछ लेबा, सब हमार नाम जानत हैं, हाँ? अंगूरी अंगूरी पकड़ के घरे तक पहुँचे ही। चला ठीक बा, अब पूछे ले हा तो बताई देते हैं। हमार नाम है बनवारी प्रसाद प्रजापति। अच्छा, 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 नाम सुना सुना लगता है। अच्छा, अच्छा, एक बात बताइए, तो फिर आपका नाम होगा श्रीमती मोटका देवी, सही बोला ना मैं? हाँ साहेब। अच्छा, ये बताइए, आप लोगों के हिस्से का जमीन जायदाद उन्होंने कैसे लिखवा लिया? ऐसा कौनो बात नहीं बा साहेब, बात ऐसे रहन ना कि जमीन जायदाद हमरो हिस्सा रहन ओमे, हाँ, अरे हिस्सवा का पूरा हमरे ही रहन। अब हमरे दूसर के दादा के लइ गयन बहलाए फुसलाए के लिखाए लिहन। अरे बाप रे, दूसर के दादा? दादा मतलब पिताजी के पिताजी? नहीं, अरे हमरे बापूजी के बड़े भाई रहन, तो हमरे लोगन के दादाजी कहा जाता है। हाँ, दादा, दादा। लेकिन यार, हमने तो सुना था सबका एक ही बाप होते हैं। अरे साहेब, आप नहीं जनते न, इनके जौन पिताजी रहेन ही, उनकर एक बड़ा भाई रहेन ही, उनकरे लड़का बच्चा नहीं रहेन ही, तो आधा हिस्सा जौन रहा हा, ओका लिखाए लिहे हैं ही। अरे, ओनहु तो बापे समान रहेन, हाँ? अरे, खियान जियान इतना बड़ा करेन, हाँ? बापे समान तो रहेन। अच्छा, अच्छा, मैंने तो कुछ और ही समझ लिया था। चलो छोड़ो, जाने दो, हमको क्या लेना देना, हम जिस काम के लिए आए हैं वो करेंगे और क्या। साहब, बुरा ना मानो तो एक बात पूछी, हमका कुछ डाउट होत बा। डाउट? कैसा डाउट बनवारी जी? हमका तो यह लागत बा साहब कि आप जौन है ना, पुलिस में भर्ती भवे ना घूस दे के। अरे ओ बनवारी लाल, ये क्या बक रहे हो, हाँ? तुम्हें नहीं पता है कि तुम्हारा केस हमारे हाथों में है? मैं इसमें गलत फैसला भी दे सकता हूँ, हाँ? अरे तू चुप रहा झिनकू के बप्पा। नहीं, नहीं, जौने तरह से बात करता है ना, हमका तो शक होत बा, संदेह होत बा इनके ऊपर। नहीं, नहीं, इनको रोको मत। ऐसा है, आप बताइए, बताइए, क्या संदेह हो रहा है हमारे ऊपर, हाँ? बताइए, बेझिझक बताइए, डरिए मत, हाँ। डरे वाला तो कौनो सवाल ही नहीं बा साहब, हाँ, पुलिस के खाली इज्जत करी थी, हाँ, डेराइत नहीं। हमार एक सवाल रहन आपसे, अगर उस सवाल का सही सही जवाब दे देते ना, ओकर उत्तर, तब मानब कि आप बहुत बढ़िया पुलिस वाला हैं, नहीं तो यही मानब कि घूस दे के भर्ती भवा हैं। अगर नहीं दे पाया तो? तो समझ जाया कि बेईमान है यार। साहेब, अगर हमार प्रश्न के उत्तर सही नहीं दे पाएन, हाँ, तो हमार बैनामा जौन भवा बा दखिनाही करवाए हैं, ओका कैंसिल करवाए पड़ी, एकदम सही सही, हाँ, न्याय करे के पड़ी। ठीक है, डन, आप सवाल कीजिए। साहेब, सोच लिहा, फिर बाद में मत पछताया। मेरा नाम इंस्पेक्टर चालू पांडे है। हाँ, मैं अपने फैसले से पीछे नहीं हटता। एक बार कमिटमेंट कर दिया ना, तो खुद की मैं नहीं सुनता हूँ। वैसे साहेब, आपका केहू और सुनता ना होई। ठीक है साहेब, सवाल हमारी है, कल्लू के मुर्गी सुखे के घरे में जाए के अंडा दे दिए, तो ऊ अंडा केकर भवा? ऐसा है, वो अंडा कल्लू का ही रहेगा। गलत जवाब। वो कैसे? मुर्गी जो है वो तो कल्लू की है, इसलिए अंडे का हक कल्लू का है। हाँ, वो अंडा कल्लू का हुआ। लेकिन साहेब, वो अंडा मुर्गी का है, मुर्गी अंडा दिहस है। हाँ, ना कि कल्लू अंडा दिहन, ना सुखे अंडा दिहन। ये दोनों जने तो अंडा नहीं दे पौतेन, ना दे पइहीं। मुर्गी अंडा देहस, तो यहाँ बरे उ अंडवा जौन है मुर्गी के भवा। हाँ, तुमने सही बोला, बात में कहीं ना कहीं पूरी सच्चाई है। चलो ठीक है, यहाँ कोई और है नहीं तीसरा चौथा, हाँ, नहीं तो बड़ी बेइज्जती हो जाती यार। हाँ। साहेब, अगर आपके मन ना भरा होए, हाँ, आपके दिल में तसल्ली ना भई होए, हाँ, मन ना मानत होए, हाँ, अगर जीव छटपटात होए, तो एक सवाल और कइ देई। ये बात बड़े पते की बोले। हाँ, बताओ, बताओ, सवाल, सवाल करो। हाँ, ये सवाल एकदम धड़ल्ले से दूंगा। हाँ, बढ़िया जवाब। हाँ, तो साहब, सवाल ई है, एक पेड़े पे 10 कौआ बैठा है, और आपके बंदूक से एक कौआ के गोली मार दिया जाए, तो कई कौआ पेड़ बचन? अरे यार, एकदम सिंपल सा सवाल, नौ कौए बचे। गलत जवाब। वो कैसे? अरे यार, अब की बार तो एकदम सही उत्तर दिया ना मैंने। साहेब, जब गोली चली तो सब कौआ उड़ जइहीं, एक के छोड़ के, जौने के गोली लगा रही, एक्कौ न बचिहीं। अरे बाप रे, साला आज क्या हो गया? हाँ, बनवारी से मिला क्या? हाँ, अगर ऐसे ऐसे 10 भेटा जाए ना तो मैं क्या करूँ, पागल हो जाऊंगा। हाँ, मति मारी गई है, बुद्धि भ्रष्ट हो गई है, इसके सवाल का जवाब ही नहीं दे पा रहा हूँ। बादाम खाना पड़ेगा, मेरा आईक्यू लेवल कम हो गया लगता है। तो चलो ठीक है बनवारी जी, वादे के मुताबिक मैं आपका बैनामा कैंसिल करवा दूंगा। अरे साहेब, हमार बैनामा नहीं कैंसिल करावे के बा, हमार जमीनी के बैनामा जौन दखिनहा कराए हैं, उनकर कैंसिल कराए के हमरे करावे के बा। हाँ, हाँ यार, हाँ, एक ही बात हुआ। ऐसे कैसे एक ही बात हुआ? एक बात सुन ले दरोगा साहेब, अगर हमरे मामले में कौनो गड़बड़ी भई ना, तो तोहार ई वर्दी उतरवाए के हम खूंटी में टंगवा देब, इहो समझ ले, खूंटी में। हाँ, हमार काका विधायक हैं। अरे यार, जो भी मिलता है वही बोलता है, हमारे चाचा विधायक है, हमारे चाचा विधायक है। कोई ये नहीं कहता हमारे चाचा किसान है, हमारे चाचा जूता चप्पल सीते हैं, हमारे चाचा कपड़ा बेचते हैं, हमारे चाचा रिक्शा चलाते हैं। हाँ, जो आता है वही बोलता है हमारे चाचा विधायक हैं। साहब, कैसे बात करते हो? अरे कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे। चिंता मत करो, चाचा से बोल के आपका प्रमोशन करवाए देब। हाँ, बाकी हमार काम फाइनल करवाओ बस। हे प्रभु, आपके चरण कहाँ है? आप तो भगवान के भेजे हुए दूत निकले। अरे बनवारी जी, आप तो बहुत बढ़िया इंसान निकले। हाँ, चाचा से कह के हमारा प्रमोशन करवा दीजिए। देख रहे हो, कांस्टेबल की नौकरी करते करते घिस जा रहे हैं। जब भी प्रमोशन का लेटर आता है ना, तो बड़े बड़े साहब का, जो बड़े बड़े, हाँ, अउआ पउआ लोग रहते हैं, उन्हीं का प्रमोशन होता है। अब हम गरीबों का कोई ध्यान ही नहीं देता है, क्या करें? मैं अभी जाता हूँ थाने में, हाँ, पूरी कार्रवाई करता हूँ, पूरी प्रक्रिया करवा के, हाँ, करवा देता हूँ कि ये बैनामा जो है फर्जी है, हाँ, दखिनहा का कैंसिल हो जाएगा। हाँ, आप निश्चिंत रहिए, बस एक काम कीजिएगा, चाचा से बोल के हमारा प्रमोशन करवा दीजिएगा बस। हाँ, बस यही समझ लीजिए, पिछवाड़ा छिल गया है, हाँ, कांस्टेबल की नौकरी करते करते। हाँ, मैं अभी जा रहा हूँ। का हो झिनकू के बप्पा, कवन तोहार चाचा विधायक हैं नी? कौन चाचा हैं तोहार? तोहरे तो कौनो चाचा हैं नहीं। ए मोटकी, जैसे तैं मोट है वैसे तोर दिमागो मोट बा। अरे जौन विधायक हैं यहाँ के एरिया के, हाँ, क्षेत्र के, चाचा ही ना लागे, हाँ? तो लोगन के यार मौके का फायदा नहीं उठाए पाते। चल घरे, समझे, काम होइ गया, बस आम खाओ गुठली मत गिनो।